मनई और वाह रे गाँव के लोग। का बात है नंगा भाई? कनौलाल भाई, कहाँ जात हो? खाली घूमता रहत हो, कोनो कामो करत हो? तो एक काम करो, कहूँ हम जाइत हो तो टोका ना करो भाई। केका, हमका बतावत हो? पहले ये बताओ तू कहाँ रहे हो? हाँ, कहाँ रहे हो तू? हम घूमित रहा, ये हम गए रहा गद्दोपुर टपरा, ओकरे बाद हुआँ से लौटन अचलीपुरवा गुरसड़ा, ओकरे बाद बाबा बटौरा, ये सब टहर के तब लौटन है। कौनो काम तो है नहीं तुका, खेती बाड़ी तो तोरे हइये नहीं है। हाँ, धान किसान तुका कुछ बोवे बैठावे नहीं। हम खेती बाड़ी नहीं करी थे, हम काम धंधा नहीं करी थे, हमार संती तू करे आवत हो? हमरे घर के कोनो काम तू करे आज तक? तब कस के लोग कनौलाल, कस के तू उल्टा बोल दियो। सुबेरे से उठा तो गाँव में पूरा चक्कर मारे आवत हो, गाँव का कोनो खबर बतइहो? ऐसा है, ये शायद एक ठो बुखार चढ़ा है, चमकी बुखार, वही बारे में गए ना, लड़के बीमार रहे गाँव के, वह सब देखे गए ना। तो महतारी बाप का लापरवाही है, पानी बरसी तो वहाँ वो लड़के सब पानी रोक के वहाँ छप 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 नहात हैं, कोई रोका वाला तो है नहीं। बात सही कहा तो। दोसर चीज नंगा भाई ई है कि दिन भर घामे में खेला था, ओकर बाद बर्फ उर्फ बिकाए आवा, आइसक्रीम बिकाए आवा, पट से वही घामे में खेलते खेलत गए, फट से खाए लिहिन। तो चमकी बुखार पकड़बे करी। साफ सफाई ना रखी है, मच्छरदानी लगाई है ना, मच्छर नोची है। जेके घर के मेहरुए लापरवाही करी है, मर्दे लापरवाही करी है, बच्चन के देख रेख ना रखी है, उनके घर के लड़के बीमार तो होबे करी है। बड़ा खबर रखा तो गाँव का हो। लेकिन एक बात बताओ कनौलाल भाई, तू कहाँ घूमत हो, कहाँ रहे हो? हम आपन काम करी थे। ए नंगा भाई, वह देखो आवत है, दपर दपर कस आवत है, देखो। का रे, तोहर बाप को मिले, बोलबे ना करी अब। अब तू ही ऐसे बतवाओ, हमका बतवाए टाइम नहीं है भाई। रहा दो कनौलाल भाई, एके बारे में कुछ बोलबे ना करो। हाँ, बड़ा चूतिया लड़का है, जा दियो। अरे वो लौटा आवत हो। ए कनौलाल भाई, देखो कल लौटा आवत है। ए भोले बाबा, ए शंकर जी, जी हमरे बारे में परपंच करत हो तो यही सावन में मरे। का कहत हो? हमका सबका सरापत हो रे, ए कनौलाल भाई, देखा तो का सरापत है। हम इनसे कही थे, बहुत ऊपर दूजन का कही थे, हम इनसे कही थे, तोहरे चिटिक लागत है, तोहरे बहुत चिटिक लागत है, तो काहे दूसरे के परपंच करता हूँ? हमारे पप्पा चारपाई उठा ले गया तो गया है ना, और तू काहे बहुत ऐसे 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 कह के करता हुआ? एक अखिया तो हाल चली गए, भगवान शंकर जी, एक अखिया इनका और ले जाओ। ये के देखो, ये के बतकही देखो, अरे भाग उड़ा के रे, अरे भाग। ए, हाँ, कनौलाल भाई, खेदो तो, खेदो तो, पकड़ लो। हमका खेद पाई हो? अरे, हमका कोई खेद ही नहीं सकता है। तू हमका खेद के दिखाओ तो हम जानी तू का के खेद ले आओ। अरे, तू लाठी सोटा कोई का और दिखाओ, जिनकन का ना दिखाओ, तो ना लाठी सोटे ना रहते है। अगर तू एक मरी हो, तो हम यहाँ है कि तू का मार ना पाई, लेकिन एक बात जान ले, अंधेरे उंधेरे मिली हो। ऐसा अड्डा भाग मारा, खोपड़ी खुल जाई, डॉक्टर टाका लगा के बना के दिया है। भाग, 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 भाग तू रे, भाग, भाग। देखो ते खाली हमार परपंच कीन करते गाँव में। हम कोई परपंच नहीं करी थे, तब हमारे सब परपंच कीन करते। अरे का बा रे? का बा बाबा? तुझे का मतलब है? हमार नाम भौकाली है, भौकाली। एका जान लियो। अब भौकाली से कोई आता भौकाल नहीं दिखाई पाए। तू भौकाल दिखावत है रे? हाँ तो तोहार भौकाली ना हो तो हम का करी? सबके नाव रहत है, हमारो नाव झिनकन है, तोहार नाव भौकाली है तो। ए, ज्यादा हमसे मत करे ना, भूसा उठाए बाहर जब तेरे ऊपर, बाहर जब तेरे फटाक से ऊपर। अपन नंगा दादा का, कनौलाल दादा का क्या है ना, उनका अद्धा भाई मारा कहाँ है? तू का अद्धा भाई ना मारा, तू का अद्धा भाई ना तो कोनो बढ़िया घसपिटना हेर के तब तू का मारा रात का, घसपिटना हेर के तू का रात का मार के भागब जब तू लेके लोटा निकला था, एक तो लेटरिन नहीं बनवा पाओ, तो बहुत बता बताओ। हमका तो घसपिटना मारी है तो तोहार मुड़े। तो घसपिटना मारिया रे, ना रह गाँव में। तू का गाँव निकाल, तब छोड़ा जाए, खेद के तब छोड़ा जाए। का करी, अपने पप्पा का खूब बेइज्जती कराया है, तब मैं तुझे मैं कहा था, आज वही सब किए ना होते तो तू कह ना पाते हो। कहा तो। अब का रहिन गा है, अब का रह गा, बजाओ खंजड़ी, बजाओ खंजड़ी मुन्ना। हमार अम्मा बुलावती, हम जाइत है। जा सुनो जा, महतारा तार कर आवत है। आओ हमार मुन्ना, आओ, जा सुनो जा, जा सुनो जा, जा। का बा? काहे गोहरावत रहे? कहाँ रहे हो भैया? मिले तोहार बाप? हाँ। का कहा चाहती हो? हाँ। का कहा चाहती हो बताओ? हाँ, का? अरे खटिवा ना खींचो, मचौवा टूट जाई। अच्छा ठीक है, बैठो। मिले तोहार बप्पा? बड़ा राज दिया हो तू बप्पा मिलके, बड़ा राज दिया हो तू बप्पा मिलके, अब जानी थे सब। पूरे गांव बेइज्जती कराया है बप्पा। हो, काहे इतना बेजार हो भैया, काहे रोत हो? मैं चारपाई लेके गायब हो गया उनका बड़की अम्मा कैसे? वो तो जीव जा रही है। हम कहा थे शुरू से, अगर तू शुरू से उनके ऊपर कसनी की होती, शुरू से अनुशासन में रखती तो दारू वारू ना पीते। हाँ, वो जब दारू पी के आवत रहे, तब उनका खूब चटनी बनाए बनाए देत रहू, खूब हरियर हरियर मिर्चा तल के देत रहू, खूब पकौड़ी बनाए बनाए देत रहू। वही लागे उनका खनवे न देतू, खनवे पर ये न पूछतू, बस 4 दिन भूखन मरते, बस अब दारू वारू सब छूट जात। हाँ, हमरे गलती है, हम अपन गलती मानित है। वैसे जो हम कसनी किहे होइत तो हमें शराबी न होते। सही कहत हो भैया, जैसे दारू पी के आवत रहे वही लागे तू टाइट हो जातू, हमका लेके मामा के चली चलतू, बस उनके सब मुराई नगद हो जात, सुधर जाते। अब का सुधरिहैं, अब तो बुढ़ापा आइगा, अब का सुधरिहैं, पूरे गाँव बेइज्जती करावे। सही कहत हो तू, नकुना तो कटायन है, अतरा नकुना कटाए है कि जवाब नहीं। तो तू रो ना भैया, हाँ तू उतरे बेजार ना हो। दारू वारू पिए कोनो नीक काम ना है अम्मा। हाँ, तो शुरू से उनका समझाए नहीं, अब भोगो। हम जानित है, सही कहत हो तू। सब खेत बेचे डारत है, थोड़ा बहुत बचा है, वहाँ बेच डरिए। लेकिन तू उतना बहाना ना हो, पहले ही छोड़ो, जो गाँव में टहरत हो, घूमत हो, मन लगाओ पढ़े में। क्या हम? हाँ, हम बहाना हन। देख लियो, हम एक दिन नीक हो जाबे, हम बहाना ना रहबे। अच्छा, होई, होई, गाँव के तोहार काका बाबा है, अगर कहत है मजाक उड़ावत तो उड़ावे दियो। हमार समय नहीं ठीक है, तोहार समय नहीं ठीक है, तो सबे कहत है। और एक दिन जब समय बदली तो कोई कुछ ना कही। अब हम सुधर जाबे, अब हम नीक नीक रहबे, तोहार काम मनबे, आपन काम धंधा करबे, और देख लियो, अब पढ़े में मन लगाए देबे, नीक नीक पढ़ के खूब बढ़िया नौकरी करबे, और सब दुख कट जाई, सब गरीबी खत्म हो जाई। लेकिन पप्पा का ई ना करे के चाहिए अम्मा, दारू पी के मेरे के बवाल ना करे के चाहिए। और तू का शुरू से उनका डांटे के चाहिए। अगर तू डांटे होती तो पप्पा ये मेरे शराबी ना बनते। ठीक है, हमार भैया न रोवे, हमार भैया न रोवे, काहे इतना परेशान है हमार? हमार झुनकन इतना काहे परेशान है? हमार झुनकन न रोवे, हमार भैया न रोवे, काहे रोवत हो तू? हमके तो काहे लागत है सबे, हाँ, सबे कहत है जिनकर बुरा है, लेकिन जिनकर बुरा नहीं है। हम तो सबका काका बाबा दादा समझ के सबसे खेला करी थे, सबसे हंसी मजाक की करी थे, लेकिन अब हमका पता चल गया कि गाँव वाले ठीक ना होते। अगर आपन बना है तो साथी है, और आपन बिगड़ा है तो सबे हंसी उड़ाई है, मजाक उड़ाई है। अब हम जान गए ना अम्मा। अच्छा ठीक है, होई, गाँव के लोग तोहार मजाक उड़ावत है, उड़ावे दियो। एक दिन समय सबके बदले थी, तोरो बदली भैया। हाँ, हमका विश्वास है कि भैया हमार पढ़ लिख के बाबू बनिहैं। तू का को बनवात के ना, अब गलती न करबे, जिनकन कान पकड़ते अब गलती न करबे अम्मा, अब गलती न करबे। हाँ, खूब बहाना हो तू। हाँ, अब हमका समझ में आइगा कि कोई कोई नहीं होते। गाँव वाले खाली जब आपन दिन बुरा होते तो गाँव वाले खाली मजाक उड़ावत है। पृथ्वीनाथ भगवान चाहिए तो जौन भैया हमार कहनी सत्य होई। हाँ, सच होई जाई भैया हमार। हाँ। हम पहले पप्पा का हेर लेबे, पप्पा का बैठ के समझाइबे कि पप्पा अब तू नीक नीक हो जाओ, और हम पढ़ लिख के खूब बढ़िया नौकरी करबे और सब दुख दूर हो जाई। हाँ। कितना नीक हमार भैया कहत, ठीक है हमार भैया, हमार जिनका जाओ उनका बुलाए लाओ। हे पृथ्वीनाथ भगवान, हमरे भैया जैसे हमसे कहत है, ऐसे हमरे भैया के मन हो जाए, ऐसे हमार भैया हो जाए। ठीक है, हम पप्पा का हेर लेबे तब अइबे। हाँ, तू खाए लियो अम्मा, तू हमरे चक्कर में ना पड़ो। हमरे भूख लागी तो कहूँ से फरियाद जामुन तूर के खाए लेबे हम। हाँ, हमका हमरी चिंता ना करो, कोई कहे हम अमरूद तूर लेबे, अम्बार तूर लेबे, फट से खाए लेते हैं हम। और हमका जे के, हम बहुत जनता हो जिनकर कौन मेरे का है, हम खुला विचार का है ना एकदम। हाँ, एकदम खुले दिल के हैं, हम सबसे खाना मांग लेते, सबसे पानी मांग लेते, तो सबे समझाते कि पठान। देख लियो, एक दिन जब हम कमाए लगबे ना, तो पूरे गांव मदद कर पाई। सही कहत हो भैया, सही कहत हो तू, सही कहत हो। हमार भैया सुधर जाते, हमार भैया नीक नीक हो जाते, तो उनका काहे इतना झेले के पड़ते? बप्पा शराबी ना होते तो कोई हमार मजाक ना उड़ाते। हाँ, सही कहत है हमार भैया। ठीक है अम्मा, बप्पा बुला लेके आई था। अरे होइहैं कहूँ, जब नशा पानी उतरी तब चले आइहैं, उनका हेरे न जाओ। अब खाए लो, सुबेरे से कुछ नहीं खाए हमार लाल, कुछ खाए ले हमार भैया। तू खाए लो, हमार कतरी नीक अम्मा है अम्मा, तू चिंता ना करो। हाँ, तू रो ना, तू तनको रो ना, तोरे आँखी में आँसू नहीं देख पाता है, रो ना। खेल लेंगे तब खाइयो। तो ठीक है, लेकिन ए भैया कोई झगड़ा ना किहो। हाँ, जे कहत है तेका कहे दो, एक दिन सबके मुंह पर खपरी लगाए दे हैं हमार जिनकन। हाँ, हमार जिनकन अब ठीक हो जाइए। अब बस जाए तो तुरंते पप्पा का बुला लेके आई थे, बस जाए तो आई थे। हाँ, आई थे अम्मा। पता नहीं कहाँ गए, पता नहीं कहाँ चले गए, सब काम धंधा परा है। यह करम देखो, देख, देख, देख।